अरे बाप रे, आज का जैसे एकदम खांसी जात नाई ने, बड़ा परेशान है। का करी, कुछ समझे में आओ भगवान। अरे राम रे, पता ना कहिए ही रोग जाए छिया। नमस्ते काका। अरे बेटवा, जय हो, जय हो। का भैया, का हाल बा? ठीक बा, अपन बतावा। अरे हमार तो बड़ा गड़बड़ बेटवा। का भवा काका? अरे बेटवा, इतनी तेज खांसी। आराम से, आराम से। अरे आराम का बेटवा, रोकत ही रुकते नाई न। इतनी तेज खांसी आवत बा, बड़ी दवाई कराई जाए, बड़ा डॉक्टर दिखाई जाए बेटवा, आराम नाई होत, लागत बचब न का। नाही काका, ऐसे ना बोला, आराम होइ जाए। एक ही दवाई बताई, करबा काका? अरे बेटवा, काहे न करब, बतावत हौ, निक होइ जाबो से। काहे ना, एकदम गारंटी के साथ। बतावा बेटवा। 70 वाली जानत है? ई का बेटवा, 70 वाली? दारू, दारू। बाप रे, देखा बचई, दारू मेहरारू से हम बहुत बच के रहित बेटवा। ई सब लग जिन भिड़ावा हमका। मेहरारू और दारू में बहुत फर्क है। फर्क तो है, लेकिन आराम से, आराम से। रुकत ना जो आवे लागत बेटवा। ओका पी लेबा ना, हाँ। सब कुछ चला जाए। अरे बाप रे, खसिया हमार एकदम खत्म हो जाए। एकदम से चली जाए। नाही बेटवा, झूठ जिन बोला। भरोसा नाही है? हमका तो नाही लागल बेटवा ओका पिए। अरे ओका पिए बड़े बड़े राजा महाराजा खेत बारी, गाड़ी घोड़ा, घर दुआर सब चली गए, तो तोहार खांसी का चीज है? सही कहे बेटौना, ओका पिए तब हम ठीक हो जाब ना। हाँ, बात में दम बा ना हमरे? बहुत दम बेटवा, भगवान जियावे तोहका। अब चलता ही अपने मेहरारू, दुई मेहरारू रखे बेटवा। बुढ़ौती में कारनामा। एक लड़किया बच्चा ना घर है, तो हम कहा दूसर के लिए आई गई, अरे वो ना रहा। देखा, एक छोड़ दे यार। नाही बे, छोड़ब ना, बड़ी सेवा मार करथिन। चलता ही ना, मांगब 70 रुपये देही, तब जाके लगे पी ले, ठीक हो जाए। हाँ, ठीक हो जाए। ठीक बा, आराम से जा। जा बेटवा, भगवान तोहका जियाए रहे। ठीक है। दवाई बताए दे है। रील बनावई घर के बहुरिया, नाचे घूंघटा उठाई, जमाना बदली गईल, जमाना बदली गईल। हमरे भूखौ लागत बाटे, अब बुढ़वा आवत होए, कुछ न कुछ लइके आवते होए खाए के। खाए के पहले भूख मिटाई। का हो? वाह, वाह, का चिल्लाता है? अरे चिल्लात नाही, तबीयत बड़ी खराब बा। ए, खराब बा, डॉक्टर के पास जाबा, हमरे पास आवत है? अरे डॉक्टर का करे, तोका देख लेइत। अच्छा। आधी खसिया हमार ऐसे नहीं ठीक हो जात है। हाँ। ठीक आवत रहे ना? हाँ। अब वहीं आवत रहे हम। हाँ। ए, तो बोलबो करबा, खोक खोक कर रहा बा। अरे बोल भाई, तब तो बोली तो है ना, खाए मोटा नहीं का। खियावा बड़ा। एक खिलौंडा मिला रहा। हाँ। कहेस, "काका, जाता ठेकवा 70 वाली लई लेते हैं।" हाँ। खसिया तो ठीक हो जात। 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, हर बार 70 रुपये। ओ दाई, आई इंजन रोज मांग ले, हमार तो हमारे दवा से मांगे तू। यहाँ खन का बता है? लागत मार जान वही निकल जाए। जा, जा तो का। जा रहा हूँ, जा। हमारे पास ना पैसे हुई। सारी कमाई तो हम दे जिंदगी में, वो तो अब आई है। दे तो आप देखत नहीं, सारी कमाई दे, और कुछ करा जिन। के लेत रहा कुल? लेत रहा। तोहरे चक्कर में बाज बाजिन बाटी। जब खियबू पियबू ना हमका, और का? क्या लड़किया के माई होई जाबू? अब का तो है हम अमृत जाई पियाई तो का? या हम देखिन मेहरुअन अपने आदमी के हाथ गोड़ मीजत दबावत हिन। हाँ, मीजत दबावत हिन। खियावत पियावत हिन कायदे से। मांगत 70 रुपया, तो है निकलता ही ना आईने। तो हाँ, 70। अरे राम रे। मार, मार रे, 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 रे। और ना सब मांगे ऐसे रणवा 70 रुपया। तो सार जवन दवाई बता, जैसे मार खाई हमका। हाँ, अब चलता ही, ये कहीं मेहरुआ से मांगे। ई राड़ी न दे हम जान के। नहीं किस मांगी किया, नैहर पाए होय। ई दे, ई बुढ़िया हमका देख के जरा पता नहीं क्या है। बड़ी महंगा। एक बहनिया। का भा? का ले आए, जल्दी से ले ले, खाई ले, नहीं सौतिनिया देखे बवाल मचाई दे। रुक जा, रुक जा। ये बड़ी निकी है रे। जब से तो हमारे घर आए ना, तब से हम जना भी जवान हो गए। तब तुमसे कुछ कहे ना आए। तो कहाँ ना कहे, मिनत है हम। ये बात कही ना। हाँ, हाँ, कहा, कहा, कहा। 70 रुपये दे देते, जो हमरे खसिया आवत बा, ठीक हो जाते। एक लूटू नहीं तो 70 पैसा कबू आँखी दिखाया हमका कि 70 रुपये लेबा तू? अरे दुल्हन। इज्जत चाहत चला जाया, नहीं जान लहा कि भगवती लूटू अंत ही नहीं होत ना, दो चार लड़के माई बन जाई, मगर ऐसी भगवती लूटे कुछ ना उखड़त बा, दहिनाती से। इतनी निक हई हम। मांगत है 70 रुपये देबू तब कुछ थोड़े। ऐसा नहीं। 70 रुपये ना तो का 70 लाख दे, बुढ़ऊ ने तो इज्जत से चला जाया। जान तो दही नहीं तोका नहीं ते। लिया है। उनका माई बताई थे, हमरे लगे भेजी ना, सारे रुपया जिंदगी भर दाब का अपने धरी ने, एकरी दाई हमरे लगे भेजी ना, जाके का तू फ्री में आई हो जो हमका लागत बवाल हो जाए, का न दोनों में, हम चला जाते हट, हट। का बोले? ई का फाने है रे? अरे बाप, इतना बांस बेड़ा लग गया, हमका लागत बवाल कर दे। चली देखी ना, बड़ी बवाल हो जाए आज हम दोनों में। न दिगाड़ू, बियर उयर पी पूरा पेटी में हमरे धरे यहाँ। यह देखा, मैजिक मोमेंट पिए यहाँ। इनका न दिगाड़ू बताई था वहाँ। और ये देश के माई आई है ना। चलिए धान धई देई, पहले चावल चुर जाए, तब इनके जमुई गाड़ू बताई है। ऐसे तैसे भैया, समझे हैं। तो महाभारत रहाई दे। अरे, अरे सुन, अरे। चुप रहे बुढ़वा, रखी है ना, तो बुढ़वा बनाई। का फाने हुआ, तुम्हारे घर में खून खराबा करबू का? भगवती लोग ने देखे, जो जज जात हमार। चल हियाँ, गुस्सा कम कर, अरे। लागत लफड़ा करे, चढ़ी छोड़ाई, हम तो ऐसे चढ़ी, हम चढ़ी न पाउब, लागत बा। दुद्दू मेहरारू रखे के हाल होत है। हे, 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 सारी कमाई बुढ़वा के जिंदगी भर तई खाए चबाए है और हमरे लगे पैसा बरे भेजे है। देखत हो ना, ये मोहरम थूर देत तोहरे, जानू न्याय। अरे हे, देखो रंडिस का भैया। देख रंडी रंडी मत किया कर, जाने न्याय। तोरे नहीं हम भागी पर आई ना आई है, जाने न्याय, आई है बड़ी। ज्यादा बोल मने, फिर बोले, छोड़ दे, मारी नहीं, ज्यादा पौराई है। और ले, और ले, अब आओ ना, ले आओ। पीट ले, बुक उठा दे। इन भतार गाड़ी की वजह से झगड़ा होत है। माई, ठीक है। इन्हां नी का होता, पाँच खाने। अरे, हे राण, अरे, ए, काहे का मारता रे? काहे बवाल के घर तोरा? पहले तो घर में डाले। मर बे, और मर बे। ओहो। मार, मार। मार, मार, भाई, लाग गया। बेटा बेचारी करना। ना मानबू। हे राम। ए, ध्यान दे लो। ना मानबू, तू ना मानबू, जा। हाँ, सुन ना हो। हाँ, सुन ना हो। ए, तोरा ने का चढ़ चाटा ते है, बड़ी बेइज्जती होए, गाँव से सुने का कहे। ए बहिनी, यहाँ तनी बात सुनता। का बहिनी? हाँ, हम तो झूठे झगड़ा करते हाँ, झगड़ा नहीं करे। झगड़ा जब नहीं, ये बुढ़वा दहिना के, जब ऐसी ना ही आटत रहा, ऐसी ना ही लड़के बच्चा होते, का करे, दूध करे, एक कैसे गुजारा करे लाए। सही है बहिनी। कुछ नहीं, बुढ़वा ठोका ई लतिया हुआ। हम उठाए। सही है। का बरे? अरे, 70 रुपये। अरे, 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 अरे बाबू, अरे, बाप रे। 70 रुपये। भैया, अरे। सबसे हाथ जोड़ के भैया, अरे, रड़ुआ ही रह गया, लेकिन दूध मेहरा इनके। जैसे जौन आता है, उतना ही खात पियत जाए। नहीं, हमरे हाल होए, बुढ़ाई जा, गोड़ हाथ तोड़ के का फायदा। अब जाते मऊ प्रयागराज हुई, साधु बाबा बन जाओ, जाए रावण हरे।